गुड आफ्टरनून सर, बताइए। आधा घंटा से बैठा ही मैडम, अबहिन के हाल चाल पूछे आवत है। हमार तो सब ठीक है मैडम, आपन बताओ। कहाँ से चले आते हैं लोग। नहीं सर, आप गलत मत समझिए, आपका स्वागत है हमारे फाइव स्टार होटल में। बताइए, मैं आपकी क्या हेल्प कर सकती हूँ? ए रामकली, कुछ समझती है मैडम का कहती हैं हो? हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत बाटे। प्लीज सर, बताइए ना, आप लोग ऐसे क्या देख रहे हैं? अरे मैडम, तनिका हिंदी में जो बोलते तो हमरे सब समझ लेत का कहती है। ये अंग्रेजिया तनिका कमजोर बा हमरे सब कहीं ना, तो समझ नाहीं पाइत बाटे। पता नहीं कहाँ से चले आते हैं अनपढ़ गंवार कहीं के। कलुआ, कुछ समझत है तै रे? तिका तहीं कुछ बतवाए ले, पढ़े लिखे जात ही, देख मैडम से कुछ समझ ले तहीं का कहती हैं। अरे बप्पा, हमरहू समझ में नाहीं आवत है, अंग्रेजिया हमरो कमजोर बा तिका ना, ही नाते समझ नाहीं पाइत बा हमहू। ससुर गोदम्मर यही नाते कहा।